काका, काका। अरे काका, पाला अरे खुश रहा भैया, आवा भैया, प्रधान जी बैठा। आवा बैठा। अरे नहीं, नहीं। अरे नहीं, बैठा सरकार। बैठा ना, बैठा ना। हाँ, ये बतावा। हाँ, बताओ, कुशल मंगल। एकदम आशीर्वाद बा काका। हाँ। सुने तोहरे बुखार होइ गया रहा। हाँ, बुखार होइ गया रहा। अब तो जौन है छींके हुआ है, पहाँ सब घेर लेता है, आवत हाथ गया। और जौन है इतना दिन तो ना दिखाना केहू। बात तो सही है। अरे काका, हम तो हमेशा आवत रहे ना तोरे घरे। आवत रहा, कॉलोनी देखत रहा, या गिरी पड़ी बाटे है, कितना दाँय के वादा कइ गया, बनवाया एक दाँय। एक दाँय, एक दाँय खाली चांस दे काका, एक दाँय। आज जा सके एक दाँय, एक दाँय, एक दाँय, का जनी कई दाँय तोहरे साथे रहे, लेकिन एक दाँय हम कौनो लाभ मिले? तो धोती खोल रहा है। ये अंतिम दाँय, ये अंतिम दाँय। गाँव के पूरा हम एकदम अरे नाहीं भाई, अब ऐसे आवे वाले सब आवत हन, केका केका देखब, अंतिम दाँय, अंतिम दाँय तोहरो देखत रहे, ऊ दाँय कहा न कॉलोनी दिहे, न नल दिहे, न कुछ दिहे, न चकरोट। अरे काका, हमरे कहे से एक दाँय मौका दे प्रधान जी के। अरे दे दे बेटा, लेकिन जौन है कैसे ऊ दाँय तो दूसरन कहे दे रहे मौका, वोट रहे, वोट दे, सपोर्ट के, सब कुछ के संगत रहे। काका बहुत खास है, देखा तोहर छेड़ी के आवास हम बनाए दे। हाँ बनाए दे यार, लेकिन कॉलोनी हमार बनवावा तब तो ठीक बा। छेड़ी वाला आवास ना ठीक बा? नाहीं, नाहीं, ठीक बाटे, देखत तहा बनवाए है, कम पैसा लाग बाटे ही, कौन क्रिया बा, खड़ार बाबा। अरे काका, अंतिम बार खाली एक दाँय जिताए देबा ना, हम पूरे गाँव जहाँ जहाँ सड़क ना आई, वहाँ सड़क खोदवाए देबे। चला ठीक है, अपन प्रतिक्रिया करते रहो, आगे देखत रहा भाई। आज यार जौन है, तो वोटिया देबा कि नहीं? अरे देब वोटिया, वोटिया का देबे? जौन है एक दाँय जाई कहाँ से भोगा ही देखत ही तोहार। अब 12 महीने बाद घरे। कुछ ज्यादा बोलत हैं, देखा। हाँ। 12 महीने बाद तो दिखात है, जब अब का, ये तो हमार दवैया है, हमार दवैया है, ये जौन है का कह जात है। अब? हाँ, अरे अब तो रहबे करब, संगै रहबे। चला ठीक है, आवत बहुत जने हैं, खुश रहब चाहिए। प्रधानी तोहार अब की जौन है, जहिया मुकुट बन जाए तोहरे मौरी भैया। हाँ? हाँ, सीट बाज जाए। चला तो, हाँ? हाँ, चला भैया, चला। हाँ, ध्यान दे, पूरा भरपूर ध्यान दे। ठीक काका, ठीक।